ए भैया, ई का बा भैया? हियाँ के गड्ढा, इतना बड़ा गड्ढा के खोदे है? आखिर में एमन का होत होई? बड़ा डिजाइन में बना है, ऐसे, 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 ऐसे। कौन चीज एमन होत होई यार? काहे ताई गड्ढवा खोदा है? ना एमन कुछ है, ना कुछ है। कौनो वजह होए भैया, तभे आई गड्ढा खोदा है। बिना वजह गड्ढा ना खोदा जात, एका सब जानत है। एमन कौनो कारण है, लेकिन कौन कारण है एमन खोदे का? एक्के कारण हमें दिखाता है एमन। कौन? एमन हमें दिखाता है एक्सरसाइज करे का बना है। एक्सरसाइज कइके दिखाई भैया, देखा अब हमारा दिमाग का एक्सरसाइज करे का। बहुत सही बना है, इससे एक्सरसाइज करे। बहुत खतरनाक एक्सरसाइज जानी भैया। एक्सरसाइज मतलब कह ना पाई, थोड़ा बहुत कह ली थी, लेकिन बहुत सही करी थी भैया। अबे दिखावत ही करे जात है, कैसे करा जात है, का जाना था। अबे दिखावत ही, टेंशन ना ले। एक्सरसाइज करे गए रहने यार, तो हम तो गिर पड़त है। एक्सरसाइज लेकिन दूसरी खान होत है, एक प्रकार और होत है। एक प्रकार होत है, ऐसे, ऐसे रहा, ऐसे गिर पड़ा। एक्सरसाइज है, लेकिन ये तो मानो कौनो दिक्कत ना है ना, टोपी हमार गिरी तो का बा, हम तो ना गिरी। एक्सरसाइज अब सही सही दिखाओ, टेंशन ना लियो भाई लोग। हम एक्सरसाइज ए, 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 ई, या, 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 सु, सु, सा, फु, फु, बा, बा, भु, भु, भा, सु, सा, सा, सु, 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 सा, फु, फा, फु, फा, फा, फु, फु, फा, सु, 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 वो, फा, सु, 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 वो, फा, सु, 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 फा। भैया, एक्सरसाइज, एक्सरसाइज। कौन होत एक्सरसाइज? एक्सरसाइज, हाँ, एक्सरसाइज करवैया रहे। अब करब एक्सरसाइज शुरू, शुरू। देखो भैया, एक्सरसाइज कैसे करा जाए यार, हमें समझ ना आवता है ना। एक चीज करे के ताई बना है, ई सोवे के ताई बना है पहली बार। यही आराम से बढ़िया बस सोई जा, नींद के गोली खाए के बढ़िया जन्नत के सुकून। आज भैया चलते हैं सोए, कितना मजा आए, बढ़िया आरी बगल बढ़िया बालू, बढ़िया एकदम ठंडाए, गर्मी में एकदम बढ़िया जबरदस्त आरी बगल पानी डाले, इन सब एकदम आनंद। जैसे कूल में का बोला थे, आरी आरी पानी भर ले, इन सब भैया बड़ा मजा आए, बहुत मजा आए, पूछा ना भैया। अब चलते सोए के दिखावा। ए, हमार टोपिया गिर जाती है, कौनो दिक्कत ना है ना, हमार टोपी लकी टोपी है, लकी टोपी। जो सोचते हैं वो हमारी टोपी कर देती है। अब देखो, हमारी टोपी कह रही है इसमें सो जाओ, मैं सो जा रहा हूँ, कोई बात नहीं। आओ राम हो, सोई जाब, ऐसे लेके चलाओ। अरे भैया, ई का भैया? हम कहाँ सोए रहे हैं? अरे राम राम, ई का भैया? ये का तो यार एक जने मारे के ता खोदे रहे नहीं मैं यार, हम तो खुदे मारे जात रहे। का बताई भैया, हमरे गाँव में एक ठी का मरि गए रहा, बिलार मरि गए रहे, मुँह देख ता खोदे रहे। बिलार उलार मर जात, हम लाग मुँह देत, लेकिन आज कानी कैसे दिमाग घूम गए रहा, खुदे ही मुँह दे गए रहे। मुँह जात रहे, भले कौनो आइस ना रहे, मुँह मान के हमें चला जात है। हे भगवान, कृपा इसे बनाए रहा, आज तो बच गए ना, अब कभो ना यस करब गलती भैया। हाँ भैया, वैसे भी भैया हम वीडियो मनोरंजन के लिए बनाए थे, अगर पसंद आया हो तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करके जरूर जाएं। ओके, तो हमार टोपी है, चलिए, चला भैया, अब जाते हैं। लक्की टोपी।